आय, ई बच्चिया काहे रुआवत ही? आखिर का बात है? काहे आखिर सड़क पर बैठ के रुआवत ही? तनी पूछी त का बात है? का बा बहिनी, काहे तू रुआवत हिउ? हाँ? का होइ गए? और काहे यहाँ अकेले में एकांत में बैठ के यहाँ सड़की पे रुआवत हिउ? बाबा, हमरे भूख लाग है। भूख लाग है? हाँ बाबा, हमार भूख के मारे बहुत पेटवा पिरात है। हम 4 दिन से कुछ खाए नहीं बाबा, हमें कुछ खाए के दे दो बाबा, हमें बहुत भूख लाग है। हम अपने परिवार का पेट भर नाई पाइत है, ई बेचारी बिटिया के काव दियाई खाए के। हमें एकर दुख लेकिन दियख नाई जाता है। सुबेरे से कामे पे निकला रहन कि चार पैसा पाई, अपने परिवार के पेट भरे के मिल जाई, कुछ अनाज पानी के व्यवस्था हो जाए, लेकिन कहूँ से कुछ नाई मिला। का करी हम? का बेचारी बिटिया का दियाई खाए का? ए बाबा, बाबा हो, दे दो, दे दो, खा ले कुछ बाबा। हे बहिनी, हम तुहे का दे देई खाए के बहिनी? हमरे खुदे नाई कुछ आटत है, हम का तुहे देई खाए के? लेकिन हमें बहुत दुख हुआ था कि हमरे पास कुछ नाई है बहिनी तुहे खाए के। का दे देई, रुपया पैसा नाई कि दे देई कुछ खाए लो खरीद के। तो हे बाबा, तो तोहरे पास कुछ नाई है खाए के, तो हमें अपने घर ही ले चलो ना, हमें वहीं कुछ दे दियो, खाई लेबे, ले चलो बाबा हम। ए बहिनी, हम तुहे अपने घरे कैसे ले चली? हमरे पाँच बिटिया पहिले से ही, अब हम तुहे लेके जाब घरे, तब हमार मेहरारू कही कि हमरे पाँच बिटिया कम रही का, जौन एक ठो और उठाए लाए। वैसे हमरे खाए के नाई आटत बहिनी, हम कैसे तुहे लेके जाई, कैसे लेके जाई बहिनी? ए बाबा, जौन आप लोग खाबो, तौने हमहू खाबे बाबा, लेकिन हमें अपने साथ ले चलो। हमार महतारी बाप हमारे दुनिया में केउ नाई बा बाबा, हमें ले चलो अपने घरे, ले चलो। का करी, ई बिटिया का दुख हमसे नाई देख जात है। हम ऐसे का कैसे अकेले ई रास्ता पे छोड़ के चला जाई? अब बेचारी एक तो भूखी प्यासी, का करी, कुछ दयू नाई पाई थे। वही हमार मेहरारू कहिए कहे करे, सुन लिया चार बात, लेकिन ई बिटिया कैसे अकेले छोड़ के नाई जा सकी थे। जैसे पाँच ठो हमार बिटिया रही है, तैसे एक ठो और रही। हाँ, हम जाई थे, ई बिटिया के अपने घरे लेके जाई थे। बाबा, हमें ले चलबो? हाँ बच्ची, चलो, चलो, हाँ, आओ, साइकिलिया पे बैठी जाओ, चल, चलो। मटकी, ए मटकी, मटकी रे। ई का है कुल बिटियन के पापा? ई का देखी था? ई तू केका लिया लाया? हे मटकी, ई बेचारी 4 रोज से कुछ नाई खाही और रोड बैठ के बहुत रुआवत रही, बहुत रुआवत रही। हमें एकर दुख दियख नाई गए मटकी, नाई दुख दियख गए, यही से हम लियाए लाए। दिया घर में कुछ हुआ तो बनाए चुनाए के दे दे, खाई ले, खाई ले रे मटकी, दे दे कुछ हुआ तो। बस मटकी, हमरे इहे डर लागत रहा कि कहूँ ते हमें बोल ना कि हमरे बिटिया पहिले पाँच ठू रही, एक ठू और कहाँ कहाँ से तू उठाए लायो। यही कुल के डर के हमारे हमार रउआ थरथर थरथर काँपत रहा। ए झिंकू का बापा, ऐसन काहे सोचत है? एक अनाथ का एक ठो सहारा मिल जाई महतारी बाप को, उससे बढ़कर और हमरे लिए का होई? जैसे हमरे पाँच बिटिया रही, तैसे आज हमरे छह बिटिया हो गई, छह। ए बिटियन के पापा, ई कुल ना सोचो, परिवार में धन हुए, भले से आज हमरे धन नाई है, कहियो ना कहियो माता रानी हमरे सबके बारे में जरूर सोचिहैं। हाँ, आ जौन हमरे सब खावा जाई, आ तनी बहिनी का खवावा जाई, जानी जैसे हमार बिटिया कुल पलत बरत ही, अपन दुख कष्ट काटत ही, तैसे इहो हमरे साथे रही आज से, ना कि हम सड़क पे इन्हें छोड़ दिया। आओ बहिनी आओ, ई महतारी के गले लग जाओ, आओ। माई, आप हमरे बारे में सोचो, आपसे बड़ा धनवान या दुनिया में और केउ नाई हो सकत है माई, केउ नाई। चलो दादा, बस हमें यह चीज का खुशी हुआ था कि हमार मटकी ई बच्ची के अपनाई लिहिस। हाँ, हमरे मटकी के बहुत बड़ा करिया जा है, बहुत बड़ा करिया जा। बस भगवान हमें भले से कुछ नाई दिहिन, एक ठू वंश नाई दिहिन, अगवा औलाद नाई दिहिन, लेकिन पाँच ठू बिटिया और ई हमार पत्नी जौन इतनी समझदार ही, सुशील ही, संस्कारिक ही और सबके दुख दर्द समझे वाली ही, ई हमें अनमोल दे दिहिन, अनमोल रतन दे दिहिन हमें भगवान, अनमोल रतन। हमें तो भगवान माता रानी से शुक्रिया अदा करे के चाही, शुक्रिया अदा। आपके बहुत बहुत धन्यवाद जौन इतना अच्छा परिवार दिया कती हमें। हम ई लायक तो नाई रहन, लेकिन आप हमें ई लायक समझे जौन हमें हमरे मटकी से मिलाई दियो, बियाह कराई दियो। बहुत अच्छी मेहरारू पाए। माई, हे माई, आज हम खाना बनाई माई। वैसे बहिनी तहार का नाम है? अम्बा माई, अम्बा नाम है हमार। ए बहिनी, वैसे तो अबही कुछ नाई बाटे घर में बनाए के खाए का। अब तहार पापा अइहैं तो लइके अइहैं जब कुछ, तब अब बनी बहिनी। हे माई, वकर चिंता आप ना करो माई हो, हम दो चार घर से मांग के दाल चावल कुल मांग लायन माई, अब हम जाई बनाई दे खाना। ए बहिनी, तू का करे के गई कष्ट उठावे, कौन जरूरी रहा दूसरे के घरे जाए के मांग के लाए के खाए के? हे माई, हम ना आपके भूखा देख सकित है और ना ही हम अपने पाँचों बहिन के भूखा देख सकित है, तो यही से हम आज मांग के हम चाउर दाल लेके आई, आज खाना हम बनाई माई, आप आराम करो। सही में बिटिया, तोहरे अस बिटिया पाई के हम धन्य होइ गए, धन्य। हमार प्यारी बिटिया रानी, तोहरे अस बिटिया माता रानी सबके दिए, सबके दिए। तू बहुत अच्छी बिटिया ही हमार रानी, बहुत अच्छी ही। का दुलहिन, इतना स्वादिष्ट खाना, इतना स्वादिष्ट खाना तू तो कब्बो नाई बनाए रही। आय, इतना स्वादिष्ट खाना हम अपने जिंदगी में नाई खाए हन, जिंदगी में। आज कुछ तेल मसाला कुछ अलग डाली हो का हो मटका दुलहिन? आय, आज तो एकदम मने खुश होइ गए हमार खनवा खाए के, एकदम मन मगन होइ गए। काव डाली हो मटका दुलहिन एमे, कौन मसाला डाले हो? ए कुल बिटियन के पप्पा, डाला तो उहे मसाला बाटे, लेकिन आज बनाए वाला अलग है। बनाए वाला अलग है? के बनाइस आज खनवा, आय? आज अम्बा बेटी बनाइन ही खनवा। हाँ, ई नाते इतना स्वादिष्ट बना है। सही में कुल बिटियन के पापा, अम्बा बिटिया में तो कुछ जरूर अलग है, जौन हम जान नाई पाइत है। एकदम माता जी के रूप लागत ही, माता जी के रूप। ए मटका दुलहिन, कुल बिटियन में माता जी के साया देखाला, ऐसन कुछ नाई है जैसन तू सोचत ही। तू कुछ भी कहा बिटियन के पापा, लेकिन अम्बा बहिनी में कुछ जरूर अलग बात है, कुछ जरूर, जौन हमार ई मन कहत है। हमार मन कुछ गलत नाई कहत है, कुछ गलत नाई कहत है। बाबा, और कुछ चाहिए बाबा? ले आई? नाई हमार बेटा, हमार एतने में पेट भर गए। बहुत अच्छा, बहुत स्वादिष्ट खाना बनाए हमार बेटा, बहुत अच्छा। जियो, खूब आगे जाओ, बहुत अच्छा खाना बनाए हो। ऐसन खाना हम अपने जिंदगी में नाई खाए रहेन, जिंदगी में। अब जाओ, अपन अलुआ के खाई लो, जाओ, बहुत अच्छा खाना बना है, जाओ खाई लियो। ठीक है बाबा, पहले हमार माई खाई ले, तब हम खाब। नाई हमार अम्बा बहिनी, जाओ, जाओ, तू पहले खाई लिया, ओकर बाद में अब हम खाई लेब, अभी हमरे भूख नाई लागा है। माई, हम जानित है तोहरे भूख लागा है, लेकिन तू ये सोचती हो कि अब खनवा घटी जाई। हाँ, कहूँ हम खाई लेई तो खनवा ना घटी जाए। तो माई, तू चिंता ना करो, हम आज इतना सारा मांग के लाई ना कि आज खाना घटे ना पाई। हाँ, आज सबके होई जाई। आज हमार पाँचों बहिन, माई और हम, बाबा तो खाई चुके हैं, अब साथ में बैठ के खावा जाई। चलो माई, चलो, उठो माई, उठो। कैसे हमरे मना के बतिया जान जालियो हमार बच्ची, कैसे जान जालियो? काहे कि हम तोहार बेटी होई, यही से। अब चलो खाना खाए, बहुत जोर के हमरे भूख लाग है। चलो माई। हाँ, हाँ, चलो हमार बच्चा, चला। खाओ माई, खाओ, काहे बैठी हो माई, खाओ। ए बहिनी, तुहे देख के हमें एक ठो गाना याद आइ गए। कहो माई, कौन गाना तुहे याद आइ गए? सुनाओ तो तनी। ढोल नगारे बाजे सहनैया, आ गई देखो मेरी मैया। ढोल नगारे बाजे सहनैया, आ गई देखो मेरी मैया। हाँ, ढोल नगारे बाजे सहनैया, आ गई देखो मेरी मैया। पहली मैया जम्मू से आई, जम्मू से आई, जम्मू से आई। हाँ, पहली मैया जम्मू से आई, जम्मू से आई भाई कटरा से आई, जम्मू से आई भाई कटरा से आई। हाँ, पहली मैया जम्मू से आई, जम्मू से आई भाई कटरा से आई। राम बताई वैष्णो मैया, आ गई देखो मेरी मैया। राम बताई वैष्णो मैया, आ गई देखो मेरी मैया। ढोल नगारे बाजी सहनैया, आ गई देखो मेरी मैया। ढोल नगारे बाजी सहनैया, आ गई देखो मेरी मैया। अरे वाह माई वाह, का गाना गायो, हम तो तोहसे एकदम प्रसन्न होइ गएन, प्रसन्न। जय हो मैया, धन्य तो हम होइ गएन मैया। हे माई, दर्शन दे माई, दर्शन दे। यानी कि भक्त आखिर तू हमें पहचानी लियो। हाँ माई, हम आपका पहचानी लिहन माई, पहचानी लिहन। हमार मन ही नाई गवाह देत रहा कि आप कौनो दूसर बालक हो, आप साक्षात हमार देवी भवानी जगदम्बा, हमार मैया हो, मैया हो आप। जेका हम दिनों रात पूजित है, उहे हो माई आप, उहे हो। दर्शन दे माई, अपने अवतार में आओ माई, अपने रूप में आओ। उठो भक्त, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न हुई, इसीलिए मैं बेटी का रूप धारण करके तुम्हारे घर आई। ए माई, आपका हमरे पहचान नाय पाएन, पहचाने में बहुत देर होई के माई, लेकिन हमार अंतर के आत्मा कहत रहा कि आप ऐसे वैसे कोनो बिटिया नाय हो, आप क्यों तो हो, आप में कुछ तो खास बात है, लेकिन जान नाय पाएन माई, हमें माफ करियो माई, माफ करियो। ए माई, अगर हमसे कौनो भूल चूक भय होई आपके खातिरदारी में, आपके भक्ति में, तो हमें माफ कर दियो माई, माफ कर दियो। ए भक्त, तोसे कुछ गलती नाई भा, बल्कि तोसे हम बहुत प्रसन्न है भक्त, बहुत प्रसन्न है कि एक अनाथ के सड़क से उठाई के आप लोग लेके आओ, इतना गरीब होई के अपने खाए के नाई आटा था, लेकिन दूसरे के पहले खवायो, इतना प्यार मोहब्बत दियो, महतारी बाप के कमी नाई महसूस हुए दियो। और का चाही भक्त, और कुछ ना चाही, बस माता रानी के तो यही चाही। आप लोग बहुत ही अच्छे हो, दिमाग से ही नहीं, दिल से भी बहुत अच्छे हो, बहुत प्यारे लोग हो। बोलो भक्त, आज हम बहुत खुश है, बहुत खुश। मांगो का चाही भक्त, आज सारी मुरादें पूरी होंगी। बोलो भक्त, बताओ का चाही? हे माई, आपके दर्शन होई गए और हमें कुछ नहीं चाही माई, कुछ नहीं चाही। आप हमें इतने सारे बाल बच्चे दिए और कौन चीज के कमी है माई? बस कमी है तो इनके सबके पेट भरे के माई। तू तो हमें सब कहूँ ना कहूँ से व्यवस्था कर ही लिया जात है एक आध रोज का। ए माई, आप हमरे बाल बच्चन के खुश रखा, इनके तंदुरुस्ती, इनके ध्यान रखो माई, अपन हाथ इनके सबके ऊपर सदैव बनाए रखो, और हमरे ऊपर भी माई, हमरे पति, हमरे परिवार के सुखी रखो माई, और हमें कुछ नहीं चाही, कुछ नहीं। तथास्तु। बिटियन का पापा, ए बिटियन का पापा, बिटियन का पापा। इतना कुल धन दौलत, संपत्ति केकर हुआ? ये हमरे कुटिया में कैसे आई गए? ए बिटियन के बप्पा, बिटियन के बप्पा हो, ई सब माता रानी के कमाल हुआ, सब माता रानी के। माता रानी के कमाल हुआ कि कहूँ हवाई जहाज से तो नाई गिरा है ई? नाई हा, हमरे बिटियन के बप्पा, ई कौनो हवाई जहाज से नाई, ई साक्षात माता रानी, माता रानी दई के गई इतना सारा धन दौलत हमरे सबके। कहीं नहीं तो सारी मुरादें पूरी हुए। देखो, अब हमरे सबके दुख तकलीफ दर्दिता कुल काट के चली गई। इते का कहत है माता रानी, माता रानी? हमें कुछ समझ में नाई आवत है। ये बिटियन के बप्पा, जौन बिटिया का आप लाए रहे हो, हमारी बिटिया बनाई के, वो कौनो ऐसे वैसन बिटिया ना रही, वो साक्षात माता रानी, माँ भवानी, माँ चामुंडा देवी, माँ शेरा वाली रही, शेरा वाली रही है बिटियन के बप्पा। शेरा वाली? ए माई, माई, तू हमार बिटिया बन के आए पर हमें दर्शन नाई दिहू माई, हमें दर्शन नाई दिहू। धनी बनाए के चली गई माई, पर हमें धन्य नाई बनायू, धन्य नाई बनायू माई, धन्य नाई करियू। फिर से आई जाओ माई हमरे घरे, फिर से आई जाओ। हमें नाई चाही कुल धन दौलत, बस आपके साथ चाही माई, आपके साथ चाही। हमरे बिटिया के रूप में फिर से आई जाओ, आई जाओ माई। हमें हमार बिटिया वापिस चाही माई, वापिस चाही। हम अपने बिटिया बिना नाई रह पाई माई, नाई रह पाई। ई तो हम सच में नाई करन, हम अपने बिटिया बिना कैसे रह पाई? सुनो भक्त, हम तोहरे भक्ति से प्रसन्न हुए। और के कहा था कि हम तोहरे सबके पास ना ही? हम तो सदैव तोहरे सबके पास है, तोहरे सबके अंतरात्मा में, तोहरे सबके मन में, तन में, इच्छा में, सब में हमार वास है भक्त। और तोहरे सबकी बेटियों में, अपनी बेटियों को देखबो तो हमें पैबो भक्त। और आज से तोहरे सबके दरिद्रता खत्म होत है, तोहरे सबके नई जर्नी स्टार्ट होत है भक्त। और आज से जो आप लोग चाहेंगे वही होगा भक्त। आप लोगों की सारी मुरादें पूरी होगी। तथास्तु। जय हो मैया।